अरे निकरबू कि घर ही घुसी रहबू भली भाई, देर होती है कि नाहीं? एक बात बताई दी, तू हमें कुछ दे नाहीं दियो, ठीक है? और कायदे में बोलो, इतना चिघर के बोलो भर ना, नाहीं हमसे बुरा केउ होई नाहीं, जानो कि नाहीं? करो तो हमें एरोप्लेन से उड़ा के नाहीं लेके चलबू, चलब अपने गोड़वे। एरोप्लेन लेके तुहें उड़ी पाई भली भाई, हाँ, उ सार उड़ी ना पाई। निकरो, चलो, झल ना मारो। हम्मे लेके ना उड़ पाई, तुहें तो लेके उड़ी जाई। बड़ा तू लायकदार हो। अरे तोहार ना, चलो हम तुम्हें बताई थे, वही लागे में पहुँचे तो पाई। ये बहुत तोहार बहिनी दीदी चलत है। और ज्यादा दुआरे खड़ा होके नरियाओ ना, एक बात इहो जान लियो, तैयार होइली तब निकल पाई, नहीं घामवा में झुरा के मिर्चा हो जाबो, मिर्चू। अरे तब का हो यार, हमें तैयार कइ दी, चलो निकरो, निकरो, निकरी थई। अब कहती तैयार हो तब निकरब यार, अब लादे फाने एक दाईं फिर उतारी फिर लादी, ये अच्छा लागत है? चल दे यार, नहीं गड़िया छूट जाई बाबू, तुम्हें खातिर रोके ना रही कौनो। एक बात बताई, पता नहीं कान का है ना, जब तू अपने गर्जिया पर सोहलाए सोहलाए बतुआत है तो हमार गोड़वे के अगिया लागत है, मुड़वे के जाए बुझत है। एक बात इहो तू जान लियो। आइ गयो प्रभु, महात्मा जी, दर्शन होइ गए तोहार। हाथ नाई खाली है, हाथ जोड़ प्रणाम कैली सरकार, 2 घंटा बाद बहरे निकली हुआ है। नाई तू हमार प्रणाम ना करो, ठीक है? जेकर तू प्रणाम करत हो संझा सुबेरे उन्हीं के प्रणाम जाए करो। और एक बात इहो जान लियो कि चली तो है, और जैसे तहार लक झक हम देखेन तैसे मुही बिधुआई जाबे, एक बात तू नोट कर लियो एका। हाँ, फिर देखे हम तहार कौन दुर्दशा करी थे। और रुक जाओ, यही लागे छरछराए ना जाओ, पहुँचे बिदा। जैसे समधियाने के नाव लिहन है, ठीक है, तैसे तो छरछराए गए। और कहूँ जो कह दी नैहरे कह दी थी, या मौसियाने कह दी थी, या ममियौरे कह दी थी ना, तो तोहार जल्दी संहर ना हुअत। और जैसे समधियाने कहन तैसे तू चरचराए गयो कि चलो, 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 ही लागे चलो। रुक जा, ललका फोन के रही, आवत नहीं, उनसे मिल ली, तब लगे चली। अब यार ऐसे चलो यार, स्टेशन पर चलो, वहीं अगोर लियो, जेका मिले के होई ते वहीं आई। हाँ, कम से कम देर करियो तो ट्रेनवा तो ना छूटा यार, एसी में बुकिंग कराए ही तुम्हें खातिर है गर्मी, तोहरे गर्मी ना लागे तनिको, और तू लागत है छोड़ देबू, भट्ठा बैठ जाई यार, चलो वहीं अगोरा जाई। जब कही था रुक जाओ ललका दखिनहा आई जाए तो तू नहीं मानत हो। अरे चलबू यार, जब तीने चार दिन में वापस आई आके तो यस कवन मिलब भेटाब अत्ता जरूरी है कि भेटाई लो, तबो लागत है तो 4-6 महीने के जात ही हो कि बिना भेटाए नहीं जाबू। चलो अच्छा, ई बताओ झिनकू बापा, कौने डब्बा में बैठे के बाटे? अरे एसी बुकिंग करा है, एसी कोच में बैठे के है, और चाहे जौने डब्बा में हल जाओ, कुल आपस में जुड़ा हुआ था, समझो कि नहीं? पता नहीं कान का है झिनकू बापा, हमरे ना बहुत डर लागत है। डर लागत है कि एको डिब्बा ऐसा ना हो छूट जाए चलत में। अब जौनन तू बैठो हुआ, हो सकत है ना घुसुक पावे, ये हो सकत है। अच्छा, मैं खड़ी ना रहो, चलो यार, गरहुआई थे मुड़े धरे धरे। तू तो ट्राली वाला बैग घिर्रावत लेके चले आवे, वही खेतवा फेतवा माके लेके चले, पता नहीं पहिया हुआ बचा तो नहीं बचा। हम मुड़े बुला दे यार, तरस करो, चलो बैठो अब। रुक जाओ झिनकू बप्पा, ललका दखिनहा के फोन करे रहन, औते हैं वह सब। कहीं है जिज्जी तू स्टेशन पहुँचो कि हम तोरे पीछे पहुँचन। अरे हे जिज्जी हे, आई गएन जिज्जी, हम आई गएन। अरे हमारे जिज्जी हो, अरे जिज्जी ऐसन कौन गलतिया ललका की कि जवन तू हमरा सबका छोड़ के जाती हो। चाय, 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 चाय ले लो, चाय, गर्मा गर्म चाय। अरे हे ललका हे, अरे काहे इतना रोवत हो, हम समधियाने जाइत हो। चाय ले लो, चाय। अरे नाई हमार जीजी, हम्मै कौनो बतिया नाई बतायो, चार दिना से पलनवा बनत है। चाय, चाय, चाय ले लो, ए रोने वाली चाची, चाय ले लो, चाय। अरे ऐसे अचानक प्लान बनि गए दखिनहा, ऐसन कौनो बात ही नाई रहा कि हम छिपाए रहे, तोसे सब नाई बताएन। झिनकू बप्पा कहिन, बस हम कहन चलो हमहू चली, और वहाँ से उनका महतारी फोन कइ दी कि आओ समधिन घूमी जाओ। अरे जीजी। चाय ले लो, चाय। अरे सारे, भाग, भाग। जैसे कढ़ाओ थे तैसे बीच में चाय, चाय ते पियल बैठे थे। भाग ऐसे ना, मरिहे पटक के कुल। हे भैया, तू का कहत हो? तू तो हमें वैसे दबान लागत हो। भैया, हम दबान है यार, एकर अफसोस नाई है। ई सार कैसे जाना है, का कैसे पता चल गया भाई? अरे भैया, स्टेशन हो रोज यह देखी थे, मेहरारू अपना छोट का हैंड बैग ले ली और मर्दे का कुली बनाई देती। ऐसे कुली सारे छुट्टी लेके भाग गए, तोरे मर्दन के चक्कर में इतना सामान बेचारे तोरे सब ढोवत हो। अरे हमार जीजी जल्दी चली आयो। अरे जीजी लालक के तो हम बेथुआ कैसे खोटे जाबे। लथेरू बाबा के आलू खोदावत न अकेले कैसे जाबे बीने। चाय ले लो, चाय। ए तोहर खटिया निकरे, तुहर रीनी पकड़ लिया, तुहर भगवती माई लेके चली जाए कालिया महाराज। ई बताओ, जैसे हमरे सब रोई थे तैसे तोहर ले लो, चाय ले ले, तू रोवे नाई दिया था। ललका, तनी उठाओ वहीं से तू डंडा सा। ऐसा ऐसा गारी दियब ना बीछ बीछ के पकलाहे कि तोहरे काने दाईं तेजाब निकरी। चाय ले लो, चाय। जा भाग, पैसा नाहीं है, भाग, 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 पैसा नाहीं है। पैसा नाहीं है तभी यही। ओ देखो, तभी ना कह दो पैसा नाहीं है, इतना गरीब मनई है, तो हम अइबे ना किए होइत है। अच्छा है सारे, भाग ऐसे ना, बैगा उठा के मुड़ा पटक दे, मरी मुराई जाबो अब, बहुत होइ गए। पहली बार हमारा ऐसा टाइम बर्बाद भइल निकम्मा लोगन के बीच में। बहुत हरामी रहा जिज्जी, बहुत हरामी रहा दहिजरा क पूत। हाँ, एक तो ओका देखे डर लागत रहा, परियत से रहा जी मेर का। और इतने नाहीं ललका जिज्जी, जैसे एक तो के कढ़ावत रही, तैसे बीचों में बोले, "चाय, चाय, चाय, चाय।" अरे बड़ा अपलच्छी रहा वो, हैं, डकाई कहाँ बैठा रहा। अच्छा हे ललका दखिनहा हे, तोहरे सब एक काम करो, घरे जाओ ना, नहीं ट्रेनवा जो अगर चल दिहिसी तो हम दौड़ के बैठी नाहीं पाइब, और इतना इतना रुपया बेकार होइ जाई, एसी डब्बा बुक कराए है। ठीक है जिज्जी जाओ, लेकिन जवन ढूंढी बतासा पायु ना तो हमहू के दियो। जिज्जी हमहू के चाही। भतरो कोटौ लोग, तब इतना हमें महान रही आज। चाही, चाही। बाय जिज्जी, बाय। बाय ललका दखिनहा।